तुहें केतना देर से हम लखत हई मोटका, और तू आए के हियाँ खर्राटा मारे सोवत हऊ, अपनो सोवत हऊ, कलुओ के ही सोवाए हऊ। तबे हम लखत रही के न कलुए देखान न तोहेन। हे मोटकी, हे, हे मोटघुलरी, उठ जल्दी से, उठ, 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 उठ जल्दी से, बहुत देर होत बा, उठ, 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 उठ जल्दी, खाना बनाए के दे जल्दी से। ए तोहरे सब देख ले, जब भैया राजू ई मोटकी देखत हयो, का जनी मर ओर तो ना गए, एतना देर से बलावत हई ना सुनत बिया, जाई तनकी ओकर नजदीकवा से देखी, मरिन न ग होए। हे मोटकी, हे मोटघुलरी, देखा कब से बलावत ही खाना दे क्या? उठ रे जल्दी खाना दे, उठ। इनका मोटघुलर कब से बलावत ही, भुखान पियासा आए रहा खेते बारी में से, त खाना ना दे पौती है। इनका खाना ना दे के कहा, सिर्फ सोवे के कहि द्या। का रे कलुआ, तहूँ ना उठबे सारे, उठ, उठ जल्दी से। का हैन बड़की बाबू, का हैन? हम सोवत रहेन है कि खर्राटा मार के तू आयो जगाई दिहो, सोवे ना दे देउ तंची भर। एतना देर से थका माना आए रहेन तोहरे साथे खेते में से। सारे थका माना आए रहेन हमरे साथे। ए गएन ससुरो यार बाहर घूमेन टहरेन, तब को चल परेन घरे, थका माना आए रहेन। नेन का सारेन के जब कुछ बोल देव तो कहिए कि थका रहे है के, क्यों कुछ कहिए। थका ना रहेन, तोरे सथवा सथवा कमवा करत रहेन है उतना देर से, उतना देर से हमें के दौड़ाए रहे कि कलुआ हेका कह दे, कलुआ होका कह दे, आइन जल्दी जल्दी बड़की अम्मा के लगे सोई गएन। लेकिन बड़की अम्मा सोवत रहिन, हमहू मस्त से सोई गएन। हे कलुआ, हे, हे, वही बैठा है, जगाओ अपने बड़की अम्मा का, जगाओ जल्दी से खाना दे। भूखा पियासा आया है खेते में से, उनका खाना पीना ना दे का, खर्राटा मारे सोवत हैं। जगाओ, जगाओ जल्दी से सारे, जगाओ, चल के खाना दे। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़के बाबू बुलावत हैं, जा खाना दे जल्दी से, बिगड़ा हैं, देखा खेते में से आ हैं। हे बड़के बाबू, बड़की अम्मा तो बोलते बोलते ना हैं, हम आइन सोई गएन तबो ना बोलिन, अबहिनो ना बोलत हैं। का भवा बड़की अम्मा का? देखा बड़के बाबू, देखा, देखा, डॉक्टर बुलाए के लावा था, बड़की अम्मा का होई गवा? का होई गवा उनका मोटका का हम जानी थे ना, तू ना जानते हो उनका, हम अच्छी तरह से जानी थे। जब वो सोई जात हिन, तब उनके कौनो चीज के याद ना रहता है। दखिना अम्मा, दखिना अम्मा, दौड़ी आवा, देखा बड़की अम्मा का भवा, बड़की अम्मा बोलत ना है, ना बोलते हैं, ना हंसते उसते हैं, ये तो पता न कैसे सोवत हैं। का भवा कल्लू, का भवा बड़की अम्मा का, काहे बलाया हो इतना जल्दी? का होई गयो तोहरे बड़की अम्मा का? इतनी खोद तो खत तो काहे ना तोहरे बगलिया बैठा है यो? तो घरे रहन ना और शांत पाई गईन, माहौल शांत रहा, सोई गईन, एक न तो जागत ना है, उठाओ तो उनका जल्दी से। नाही अम्मा नाही, बहुत देर से बलावत ही, बड़की अम्मा बोलत ओलत ना हईन। अम्मा डॉक्टर बुलाओ डॉक्टर, नाही बड़की अम्मा उठी है ना, आज बड़की अम्मा ना उठी है, के खनवा पनिया हम्मे दे अब्बे। तहिका तो सारे सिर्फ खाने खाने परी बाटे, हमार तो जीव अटका बाटे, कहूँ मर तो ना गए मोटकी, कहूँ चली न गए होए भगवान खिया। देखत है बोलत डोलत ना बा, 2 घंटा से बलावत है, तो का सारे सिर्फ खाने खाने परी बाटे, खनवा मिल जाए। हे बड़े जने, बुलाओ डॉक्टर का, बुलाओ जल्दी से, जब बड़की ये जीजी ना बोलत ही, बुलाओ जल्दी। का भवा भौजी, काहे डॉक्टर का बुलावत हऊ? हे सुखे भैया, पता न बड़की जिज्जी का होई गवा, देखत है बोलते डोलते ना हईन। 1 घंटा से कलुआ बलाए ना आवत बाटे, बड़े जने बलाए ना आवत हैं, बड़की जिज्जी न बोलत हईन, न डोलत हईन, न ससिये लेत हईन, देखत है यो, पता न का होई गवा उनका। अरे बड़की भौजी, कुछ भवा ना हो, देखत हो अखिया मुलमुल करत हैं, उनका कुछ भवा हो त अखिया मुलमुलवत हैं, सोवत हईन, उनका बलाओ अब्बे देखा उठी हैं। तोरे लोग तो ऐसन सनपात जात हो। हे भौजी, भौजी उठो जल्दी से, खनवा दई देव, बहुत तेज भूख लाग बा भौजी। देखत हो तोहरे नतवा आज खाए ना हएन हम, घरौ ना खाएन है, कहेन जात है भौजी खिया खाब। सारे बोलिहे ओलिहे ना, बुलाओ ना, पता ना उनका का होई गो, डॉक्टर के बुलाई, डॉक्टर का फोन करी तो रहि के फोन करी थे, डॉक्टर के बुलाई थे, अब आवत हैं। हाँ, हेलो, डॉक्टर, अरे हम बनवारी बोलत हन, बनवारी बोलत हन, जल्दी से घरे आई जाओ, झिनकुआ के अम्मा का पता न का होई गवा है, उठत ना बा। आ देखत हो, आज तनी देख लेव तो का भवा है। अरे जल्दी आओ, जल्दी आओ डॉक्टर, देर ना करो, ना तो हमार झिनकुआ के अम्मा चल बसे तो हम कहाँ पाइब अपने झिनकुआ के अम्मा का, जल्दी आई जाओ तो। ऐसन सब हियाँ भीड़ लगाए हुए हमरे लगा, हम तो सोवत रहन है, देखत है तो सब आए के हियाँ खड़ा है यो, का भवा, केउ कुछ होई गवा है का? अरे झिनकू के अम्मा, तुहिन इतनी देर से बलावत हई, ना बोलत हऊ, एक नतवा सबका बलाएन है। हम कहेन आओ देखो तो झिनकू के अम्मा का होई गवा, बोलत डोलत ना हईन। और डॉक्टरो के फोन कई देहेन, अब देखो अब डॉक्टरो आई जइहें। काहे डॉक्टर के फोन कई दिहो इतना जल्दी? जब खेतवा में से हम आएन है और जानत रहो थकी मानी आए रहेन है, सोई गएन, आँख लग गवा, ना जागेन इतना जल्दी, तुम बताओ डॉक्टर के फोन कई दिहो। हम सुने थोड़ के डॉक्टर डॉक्टर करत रहो है, तबे हम सोचेन काहे ताई डॉक्टर के बुलावत हन, का भवा? अरे बड़की भौजी, जान लेव सब सनपात गया, सब एक ओर से देखत हयो, डॉक्टरो अब्बे आई जइहें और सब घरा भर सनपात गवा तो उठत ना रहो बड़की भौजी। जिज्जी, सही में बहुत देर से बलाए ना आवत रहन, कलुआ बलाइस, सब बलाइस, लेकिन तू नाहीं उठते ना रहू है। इतना देर से बलावत बलावत हमें लोग सोचेन पता ना जिज्जी का होई गवा, काहे ना जिज्जी उठत हईन, बोलत सनकत हईन। अरे तोहरे लोग तो ऐसन सनपात जात हो, हमें तनी सोवे ना देते हो, आँख लग जात है। इतना निक के आँख लाग रहा, लेकिन तोहरे लोग आयो सोवे ना दिहो। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, ऐसा ना कहा, बहुत देर से सोऊ है। तो सोई गए रहू, हम आए तोहरे बगलिया सोई गए, हमें ना देखू है, तो हम उठू गए, इतना देर से तुका बलावत रहेन। बड़की अम्मा, तो इतना सोवत हो तबो कहत हो सोए ना है। जा बौराने, ऐसन बात बोलत हो, मैं कहाँ सोए रहे पुतवा, तो ऐसन ऐसन बोलत हो, तंची से ऐसे आँख लाग है, मारो सब जने एकदम आफत कई दिहो। अच्छा चलो, हमें जल्दी से खाना देव, हमरे लाग है भूख। एक नतवा हम बलावत रहेन, चलो खाना देव, अपन आइके सोओ चाहे जागो, ओसे हमें ना मतलब हो, हमें खनवा दई देव बस। हाँ जिज्जी, चला जल्दी से चला। बड़े जने जाना से बिना तोहरे खात ना रहेन, हम खाना निकार के देहेन लेकिन खाएन ना, कहेन भाई तोहार जिज्जी अइहें तब खाबे। आ देखत हो तोहरे मारो ना खाएन, तुम्हें कितना मुहात हैं बड़े जने। अरे जानत हैं कितना मुहात हैं, जानत हैं, जितना चिकउआ खसीवा क ना मुहात हैं, उतना तोहार बड़े जने हमें मुहात हैं, हमहू क पता हो। अच्छा चलो ठीक हो, उतने मुहात हैं, उतने बहुत हो, चलो खाना खाओ जल्दी से। जा तू बहिनी यहीं लेहे, तू दखिनहा त यहीं खाई लेत, का चलित, का चली, बहुत तेज बहिनी हमरे नींद लागत बा, तनी खाई के यहीं सोई जातेन। आ जा लेहे आओ, हाँ, यहीं खाई लेबे हम, जाबो बना। ठीक हो जिज्जी, ठीक हो, जात है लेके आवत हैं। हे भौजी, हमरे ताई लेहे आओ मोर भौजी, जनबे करत हू, तोहरे लोग के नाते हम खाना ना खातेन, यहीं आवत हैं तोहरे घरा खाए लेथन, तनी पेट भर जात है, लेहे आओ मोर भौजी।